सुबेरे सुबेरे दिमाग हमार खराब हो गया। इतना बढ़िया से काल हम कंडा पाथे रहे, कौनो मर गया सुबेरे सुबेरे तहिए, पूरा कंडा के जल्दी से। इतना मेहनत लागत है पाथे में, का बताई। कि का सुबेरे सुबेरे गरियाए डालते भैया, हैं? अरे सुबेरे नाई भा कि तोहार गारी शुरू होई का? मैं वही जैसे पूत गरियाए थे जो हमार कंडवा का पीस। इतना बढ़िया से पाथे रहे। पूरा कंडा हमार कचर के चला गया सुबेरे सुबेरे, कौनो मर गवा, तो खटिया चला जाए। अरे ये सुना गरियाओ बहनी, कि जाने कोई तोहरे घर को कचर दिया हो तो तब का करबो? गरीबो पूरा गरिया उन्हीं के लागी कि नहीं लागी? तो अपने घर में पूछ लियो। हमरे घर के कोई नहीं, हमरे घर के सब रहबे नहीं की। हमार लड़के है ही नहीं, वो हुआँ खेलत है, वहाँ कैसे कचर दी है? अरे तोहरे लड़का हुआ सुबह बात देखे नहीं खेलत रहा, वो है कचरी से, चाहे बुलाए के पूछ ले, और कोई नहीं है। सुबह बस गरिया डालत है, तोहरे लड़का गरिया लागत है, और कोई नहीं लागे। तो हरदम हमरे सबके ऊपर शक करत है। हमरे लड़का हुआ, वो बुलाए थे, बुलाए थे नहीं पे, बस काटी थे नहीं। इतना मेहनत से हम पूरा गोबर लेके पाथे हैं, कंडा बनाए थे कि कामे आई। मेहनत लागत है कि नहीं लागत? आवे दिन है तो अब इन्हें काटी थे। हाँ, बोला, पूछ लियो। दूसरे के ऊपर ना शक करा करो झूठे। हरदम लड़े के चाल छेरत है तू। हम का करे लड़े के चाल छेरी थे? हम कुछ कहबे नहीं कहने कोई का। जे हमारे कंडा कचरा के काम कहे। और कल यहाँ ललका से का कही हुआ हमरे बारे में, हमरे लड़का के बारे में? उल्टा सीधा तोहर यह काम रहा तो इनसे लगाई, उनसे बजाई, और कोनो काम रहत ना है तोहर। जब देखो तब लगाई बजाई के काम करत हो। हम का करे कुछ कहे गए हैं, तो हमें लगाए बजाए कौन जरूरी है? मैं कहत रहे कि कुछ सुनी है दखिनहा के लड़का के बारे में, तो हम कहें कि हाँ, हमहू सुने हैं, गौवा भर सुने हैं। अब का कह लेबो तू? हैं, बताओ ई। हम कहीं कुछ नहीं देबे, तू का लागत है? मैं पटक के तोका यहीं इतना मार मारब कि तू सुधर जाए। तै हमें मरबे रे दखिनहिया, तोरे इतना हिम्मत? तै अभी हमें जानत ना है, हम कितना टेढ़ हैं, हमरे घर वाले से पूछ। ज्यादा टिपी टिपी ना बोलो, ये गोबरा उठा के मुँह मारा बब्बा, पूरा इज्जत तोहर बन जाएगा गाँव भर में। सबसे लड़ावत बझावत तू ही और कोई नहीं। आओ, आओ, तू का पटक के मारी, आओ। पकड़ी? मजा आया? ए, छोड़ रे, छोड़। ते कैसे पकड़ी हमार बार? छोड़। छोड़े दखिनहिया, छोड़। ले, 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 तू ले, ले। ले दो चार ठो। अरे बचाओ रे कोई, अरे मार डाली मैं मोटकी। अरे दादा, मार बरवा नोचे लिए थी। अरे बाप रे। अरे छोड़ो जीजी, काहे लड़े जा रहे थे थोड़े से, हैं? छोड़ो, छोड़ो, छोड़ो। अरे बाप रे, देखो दीदी, देखो ये हमारा क्या क्या करिया कर दी एकदम मार मार के। ये मोटकी बहुत खराब है। ये ऐसे ही है, कल यहाँ हुआ नहीं लड़ पाएंगे आधार कार्ड वाले। तब तो हुआ होगा, देखिए मोटा डाक, बड़ा बड़ा आँख, बस भाग गए डरा के। हमार ना देख, देख हमरो अखिया ना करिया भाग, ये हमारी सी कि नहीं हमारी सी? ठीक है, दोनों जने लड़ लेना, बराबर कर लियो ना। के का गोबर, के का झगड़ा लियो तोरे से, के ओका कचरा, अब लड़ लियो तोरे दो जने। दखिनहा बहिनी, ये मोटका बहुत सही है। कल ये हमें बतावत रही तोरे लड़का के बारे में कि वो पढ़े गए रहा बाहरे, हुआँ से अब हुआँ कोनो बिटिया के चक्कर में पड़ेगा, अब हुआँ ब्याह करी कहत, ये कुल कहत रही। बहुत मतलब रहत है दूसरे के बारे में, अपने घर पे नहीं देखत है। दूसरे लड़के बच्चे के देखिए कि का करत है, का नहीं करत है। ये दखिनहा, हम अपने नहीं जानत रहे, इन्हीं ललिता जानत रहे, इन्हीं हमें बताई ना जी, तब हम यहाँ बाहर बतवाने। का ये बताई ना, ये चुप्पे बहुत चुपचाप खड़ी है यही से। कुल ओर से मजा लेती है। रुको, इन्हें बतावा जाते दोनों जने मिलके। हाँ, लाओ इन्हीं खतवा गोड़ा तोड़ी, तब इनका समझ में आई, इन्हीं सबका बतावत है गाँव घूम घूम के। हाँ, मार दखिनहिया, हम पकड़े हैं, मार, मार, हम हथवा पकड़े हैं। नोच ले बरवा के, नोच ले मुँह, नोच। ले, और ले ले। सरकार की यही बात करती है ना। हम लड़का के बारे में उल्टा सीधा बोलत है। अपने हम नहीं बता रहा है। ले, ले लेते हैं दो चार। अरे बहनी, अरे दादा, छोड़ दो दोनों जनी। अब कुछ नहीं कहबे हम, कोई नहीं कहबे, कोई बारे में नहीं बताबे। छोड़ दो हमारे दादा, ए बहनी। बहा का उठा, बहा, वहाँ, वहाँ गिरे जाए तो गोबरा में बहा, बहा, बहा। मैं मर गया रे दादा, ये मर्डर इन दोनों मिली हमें। अब हम का करी? हमें लागत है अस्पताल जाए के पड़ी। हमार गोड़वा टूट गए, मुड़वा फुटा है, अखियों मार देने को। चल दखिनहिया, भाग, चल, चल, एका परी रह जाए, चल। हाँ, चलो बहनी, चलो, भाग, चलो, परी रह जाए गोबर में। बोले ना तै अब ललका से, हमहू नहीं बोलब। ये बहुत वो बनत है अपने आप का मॉडर्न, सबके कहीं हर बार लगावत बजावत। ठीक है दीदी, अब नहीं बोलब। ये सबके ख्याल लगावत बजावत तो है, अपन घर नहीं देखत है। सबके ख्याल लगावत बजावत है, आधार कार्ड वाले ख्याल है, तब तो इनका मजा ही गाड़ी से आवे। कम मजा ले इनका। अच्छा, पुरबहू आई ही, देखी हो कि नहीं देखी हो? इतना दिन पर आई ही। परदेस रही। तो बिटिया कौन मेरी बहनी? कौन में पहले तोड़ थी? देखी हो कि नहीं देखी हो? हाँ, देखेन तो हम उनके बिटिया का बहिनी। कुल के जाने कौन कौन मेर कपड़ा पहिरत ही छोट छोट दादा। हेलो, हाँ पुरबहा बहिनी। ए मोटका, दखिनहा तोरे बिटिया के बारे में खूब बतवात ही उल्टा सीधा। कहत ही छोट छोट कपड़ा पहिरत ही। अरे नाई सुधरी रे, पकड़ का, पकड़, पकड़, खड़ी फिर बतवात ही, फिर लगावत बजावत ही, पकड़ तो दादा। पकड़ी थे बहिनी, पकड़, पकड़, मार अबकी इनका, सझुवाए देब अबकी, थाना में ले चलब इनका, पकड़। भागो बहिनी, जाइथे घरे, नहीं तो कुल मिले फिर मारे लगे यहाँ पर। भाग गई हो घर में, घुसर गई हो, डराई गई तुरंत। चलो जीजी, रहे दियो, फिर तो नहीं करिहैं, फिर ऐसन करिहैं तो अबकी फिर पटक के मारा जी। ठीक है, रहे दियो, नहीं चल फुलरा का यहाँ बहुत उबलत है, जाए दो घर में।